का हो घेर्राऊ? हाँ मालिक। कब से ही तू पेपर पढ़े लग गया? अरे ऐसे कबो कबो देख। अच्छा, कबो कबो। यार, उ दरोगवा जौन है, उ लइके रहन दुकान से उधार सामान, अच्छा। अबे तक पैसा दे नहीं बा। हाँ। जाते ओका पकड़ के लौते, चाहे घेर्राइन के लाके आवा पड़े। अच्छा। जा लेके आवा। रुक जा, सरऊ के वहीं जाए। हाँ। उधार का दुकान के। हाँ, जा लेके आवा। कहाँ ले जाता भैया? उधार ले चला। चल, चल, चल। ये बताओ। हाँ बाबू साहब। पैसा लेके काहे नहीं पहुँचे अभी तक? बाबू साहब, नहीं दे पाए। कब देबे? नहीं देबे, तनी को है। कुछ हमारे गल्लो पनिया हो गया। गल्लो पनिया हो गया। सर, आवत नहीं। घेर्राऊ। हाँ मालिक। एक ले जा, सारी कान काट दे तो। चल बे, ठीक, चल। मालिक, कनवा जिन काटा, नहीं आंधर हो जा भाई। अरे साले गधवा, कनवा काटे आंधर हो जाबे। मालिक, कनवा मेरे चश्मे पे गिरवा, कुछ आंधर हो जा फिर। आज विचार बहुत ही बात। दिमागी तो है मालिक। अगर चश्मा ना लगाए रहे तो आँखी दिखाए। करे तो का महीने नहीं देखा? नहीं मालिक। बस अरे माँ पैसा दे, बस। बस। मालिक, दिन हो गया।